नमस्ते बहन, और सब ठीक ठाक है ना? और सब बढ़िया है? और खेती बाड़ी का हाल है? गेहूँ सेहूँ कट गए कि नहीं? कट गए अब तो गेहूँ भाई, केउ कट गए, केउ केउ बाकी होए। और तो आज कामदा एकादशी आ, व्रत आज, आप सबका व्रत कथा सुन लें भाई, टाइम होए तो। आज कामदा एकादशी दुई पाख के आवत है, महीना में दुई बार आवत है, एक शुक्ल पक्ष, एक कृष्ण पक्ष की दुई एकादशी आवत है। तो आज कामदा एकादशी आ, सुन लें कथा। एक नगर में एक सोने के महल रही भाई, बहुत सोने के महल रहे, वो महल रहे, ओमा रहे नाग नागिन, नाग नागिन रहे। नाग नागिन के बहुत प्रेम रहे, बहुत ज्यादा प्रेम रहे। उनके नाम रहे ललित ललिता, दोनों जने के बहुत ज्यादा प्रेम रहे, मिलजुल रहे। आपस में अकेल रहि न पावे, कहीं जाए अकेल रहि न पावे। तो राजा के लड़का भा त भाई, उनके नाग के बोलौआ आए भाई, उनके बोलौआ आए ललित के। तो ललित गैन तो गैन, चला गैन, उनके ध्यान न रहा, चला गैन भाई, गाना बजाना के सुने, मस्त भा चला गैन, वही में अपने मस्त में चला गैन। जैसे नाच गाना के सुनेन, जैसे पैर उठाएन, नाच गाना करे लागे, इतने में पैर रुक गा, जीभ लड़क गए। तो कहत कि हमरे साथे तो ललिता हइये नहीं, हम कैसे डांस करी? अब रुक गए भाई, खड़ा होइ गए, नहीं डांस करे लागे। तो राजा कहेन, डांस करा, नाच करा। तो कहत, नहीं, हम तो नाच कइ न पाउब। कहेन, नहीं, नाचे के परे। कहेन, ललिता के बिनु तो नाचे न कइ पाउब। तो कहेन, नहीं, नाचे के परे। कहेन, नाच ऐसा न कइ पाउबे, तोका हम सराप दे देब, सराप दे देब, तू राक्षस होइ जाबे। भाई, राजा उनका सराप दे देहेन, राक्षस होइ गएन। राक्षस होइ गएन भाई, गएन वन में भटके लागेन। इतनी देरी में ललिता के पता चला भाई, सारी बात पता चल गया। ललिता रोत रोत बेतहास भागत चली आई भाई, वन में भटकत यहाँ रोवत यहाँ कि हमरी वजह से राक्षस होए के परा। खूब भटकत रोत रोत चल गई भाई। एक वन में पहुँची, एक कुटी मिली उनका। कुटी में एक ऋषि मुनि रहा भाई, तपस्या करत बैठा रहा, उनके लगे चली गई, उनके सामने हाथ जोड़ के खड़ी होइ गई। हमार सहायता करे, हमार सहायता करे। कहेन, आप कौन है, कहाँ से आया है? तो अपन सारी बात बताई, बताई के तो कहेन, कैसा है? हाँ, तो है, आपको उद्धार होइ जाए, संकट दूर होइ जाए, बताओ आप। सारी बात बताए दिही तो उनका देहेन आशीर्वाद, कहेन, ऐसा है, 2 दिन में एक कामदा एकादशी आवे वाली बा, चैत में वो कामदा एकादशी परत है, बहुत फलदायक होत, पुत्र होत, धन होत है, पति के हर एक कामना, जौन पूर्व जन्म में पाप तपस्या करे हो, वो सबके आपका दूर होइ जाए, सब नष्ट होइ जाए। पाप जितना करे हो, वो सब नष्ट होइ जाए। इहे व्रत तू करा, यही से तोहार उद्धार होए। तो भाई ललिता चली गई भाई, सारा आपन सामग्री इकट्ठा करी, पूजा पाठ करी, व्रत करी भाई, व्रत पूरा दिन करी। केहू तो भाई दिन भर के उपवास करत है, केहू फरहार करत है, केहू निराहार करत है। यही तरह व्रत भाई फरहार कइके करी भाई। व्रत पूरा कइके तो गई भाई, द्वादशी दूसरे दिन परी भाई, पंडित के लगे भाई दक्षिणा दे दे गई सब कुछ भाई, पूजा पाठ कइके अपन दान दक्षिणा दिही पंडित का। पंडित की विदाई करी, कही, पंडित जी, जैसे हम पहले रहे वैसे हमार करा, ये राक्षस इनके छुटकारा करा, इनके मनुष्य के अवतार दिया भाई। इतना इतना कही भाई, पंडित जी उनका आशीर्वाद देहन कि जा, जैसे तहाय रहा पहले वैसे फिर वैसे होइ जाए भाई। दिही अपने आप जाए के ललित भाई खड़ा होइ गएन, उनकी जैसे पहले वैसे वही तरह होइ गएन, एकदम कंचन अस काया होइ गए, खूब सुंदर होइ गएन। जैसे तैसे ललिता ललित दोनों जने साथे फिर रहे लागेन, उनके साथे रहे लागेन, उनके सारे मनोकामना पूरा भय। कामदा एकादशी की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।